बाबा, मैं जा रहा हूँ अब की बार इंटरव्यू देने, नौकरी लेकर आऊंगा। 10 साल से नौकरी करत है, एक्को ना इंटरव्यू पास करे। अब की बार तीर मार कर आऊंगा, देख लेना। जा, फिर तीर मार के आया। हाँ, ठीक। है, कहाँ जात है? हियाँ आवा। का बाबा? 10 साल से इंटरव्यू देता है, एक्को ना नौकरी पाया। अब की बार पाऊंगा मैं नौकरी। जा फिर। हाँ। अब की, हियाँ आवा, हियाँ आवा। अब की पास हो के आया। हाँ। हाँ, ना तो समझ जा, बुढ़ाई ना तक नौकरी करबे, करबे। अब की बार लेकर आऊंगा नौकरी। ठीक है। नौकरी न पाऊ, घरे से लात मार के खेद देंगे गाड़ी पे, जा। सही कहा बा। हाँ, चला, चला। ये देखा, नौकरी ना मिलत ना। जानता दद्दू, अब की जात है यहाँ इंटरव्यू दे। हाँ, अब तनिक आशीर्वाद उशीर्वाद दे दिया, अब की जना नौकरिया पाई जाए। ठीक है दद्दू, फिर जात है यहाँ। ठीक है दद्दू, जात है। ठीक है। पापा, जात ही इंटरव्यू दे, अब की पास होइ जाऊ। जिंदगी भी इंटरव्यू देबे कि जो ना कबो पढ़ लिख के आगे बढ़बे? सारी जिंदगी ये करबे, इंटरव्यू देबे। बुढ़ाई जाता सारे गाँव ता बियाह शादी कबो भव ना आवा, ओकरे बाद तू जो ना गुहे गोड़बे सारी जिंदगी तू। नौकरी लेके आऊ। हमसे लंबा हो जाता, हमसे बड़ा हो जाता, बार पाक गा है, कब तू नौकरी लेके अउबे? इलाहाबाद तैयारी करत रहा, ओकरे बाद आओ। देख ले, आपको लेके आऊ। पता नहीं कब तू तैयारी करता, कब तक तू ना लेके अउबे। ठीक है, जाते हैं। जा। जब लंगड़ात रहा, तो केतना लंगड़ात रहा? यार, लंगड़ात था भी नहीं, का पता हमका लंगड़ात देख के नौकरिया दे दे। हाँ, चलो। अब की यार नौकरिया ना पाओ, पापा मरबो करिए यार। अब की कुछ तरीका अपनावे के पड़े, लंगड़ा के चलो, कदर नौकरिया मिल जाए। यार भैया, जात रहे इंटरव्यू दे। मैं भी तो वहाँ पर जा रहा हूँ इंटरव्यू देने। चलो फिर देते हैं इंटरव्यू। चलो। चलो। जुगाड़ उगाड़ करे यार। जुगाड़? हाँ। जुगाड़ तो चाचा हमारे विधायक हैं भैया। अच्छा। हाँ। तू सहयोग ना जुगाड़ कुछ? अरे यार, हमारे पापा यार सरकारी टीचर हैं, 60-70 हजार ठेला छन महीनों में। अरे दे दे, घुसवा तुरंते दे दिए हैं। हाँ, नौकरिया। हाँ, काहे ना? कहो, तोरो कोनो व्यवस्था है कि नाहीं? हाँ, बस चाचा ना, हाँ। ठेकेदार हाँ दारू के। अच्छा। एक क्वार्टर पियाओ ना, तुरंत नौकरी दे दी है। अच्छा, अरे भाई, तब तो तहा जुगाड़ क्लियर है। तहा हो? हम तो यार गरीब मनई है, कजान यार, हमका पास करने पैसों चाहिए ना हमरा। तू गया। चला फिर। क्या पास हो हम ही। यार लेट होता, चला नहीं नौकरियो ना मिले। चला। कहाँ गए सारे, एक्को देखात ना आया यार, इतना देर बैठे बैठे उबियाई गए। पानी वानी बरसत बा, आवत होइए। आवत होइए, अब देखा कहाँ से कौनो आवत, हाँ सारे, कौनो चूतिया बनाइए जरूर, देख ले। हाँ, कौनो कहिए पैसा ना आवत, कौनो कहिए ही ना आवत। अरे, तू समझत ना है, अब ये जानते हैं घूस वाला काम चलत है, लाख 50 हजार के नीचे कौनो काम होए के ना बा। घुसवा दइए तब कम होए। आवत होइए सारे, टेंशन ना ला, तू चाय पानी पिया देबे यार, दिक्कत ना ले। कहाँ, कहाँ घुसा चला जाता है? अरे यार, इंटरव्यू दे जा भाई। आराम से, आराम से। सीधा खड़ा। पान खा ली ना, बोली ना पान। अरे का भवा? सीधा खड़ा हो, ऐसे। ये इंटरव्यू दे आया, मजाक करे आया तू सब, हाँ? इंटरव्यू दे आए गुरुजी। इंटरव्यू दे आया तो सही से लाइन लगा, इंटरव्यू दे आया तो। का वैसे लड़बड़ात आ तू सब, ना समझ पावत है। कैसे लंगड़ात रहा तू? हैं? गोड़वा में दिक्कत क्या है? तोका बोले ना आवा सही से। जब पूछा तो कैसे लंगड़ात है, काहे मुंह बंद आ तू सब? हैं? अरे, बैठा, खड़ा हुआ, सही से खड़ा हुआ। पास, जल्दी इंटरव्यू ले। सही से खड़ा हुआ। आगे बढ़ा। नौकरी एक्को जने देब ना, ध्यान दे, ध्यान दे। ठीक है, ज्यादा लिबिड लिबिड ना करे एक्को जने। अगला चल बे। तू सब यार कहाँ मुंहनक दाता चला आए बाटा? लाइन लगा तू सब। खिंचवा तनी। तोका यार कितना सैलरी दी थी यार? देखबा चला। देखे बाटी लाइन का लगावा। ढकेल लगी जाए उनके ऊपर। एक एक जने के बोलाओ, तब आया। सुना पहले, एक एक जने का अंदर लेहा, जौन ये सब छेके आवत है ना, ये सब बहुत दिमागदार लागत है। तो नाम लिख के देना। नाम लिख के ना है कि हमका नमो ना पता है ना यार, इनके सबका। ये सब लगाए हैं लाइन, या लाइन तोड़ा था पहले, इनके सबके गाड़ी दुइ लात देता हूँ। 1 घंटा लखाता है। नाम ले लो का बोलावा। आवा तू देखत का, आवा यहाँ। कहाँ पे थोड़ा को चला जा। का नाम है? कल्लू मौर्य? हाँ? हाँ। आ तो ये मुनक लगा का था, पता नहीं पिछुआ ना आवे पावता है। का नाम है? कल्लू मौर्य ना? कल्लू मौर्य। कितना पढ़े है? 2 साल ज्यादा पढ़े। 2 साल ज्यादा मतलब हाई स्कूल दुइ दा पढ़े है? दुइ दा फेल बा? बीए एमए पास है। अच्छा, बीए एमए पास है, बीए एमए पास है। और का करे आया है? इंटरव्यू दे। कितना इंटरव्यू दे आया? आईएएस के। आईएएस के? अच्छा, ये बतावा, आम के पेड़ यहाँ थे? हाँ। आम के पेड़े में कै ठी आम फरत है? कै ठी फरत है आम के पेड़े में? तोके ना पता है? ना है। चला, 2 नंबर तोके मिल गया। और बतावा, पहले चीज तू ही बतावा, तू काहे लंगड़ात है? गोड़ा में दिक्कत क्या है? दिक्कत क्या है? हाँ। चला, लंगड़ात है, लिख लेता ही ना। कैसे 1420 होए भाई? लंगड़ात है। और पापा के तोरे का नाम है? हिलावन। हिलावन? यार, तोरे पापा का नाम हिलावन सही है। तो उसी की सवाल पूछे जात ही। बतावा। का तई? का तई कमरा में अंदर आवे का है? हाँ। अब सबसे छोटा शब्द बोले का है। कैसे तू अंदर अउबे, अंदर टीचर बैठा है। सर जी, I am going. I am going? हाँ। कितना पढ़े है, कितना बताया है? बीए एमए पास। बीए एमए पास है? हाँ। और I am going बोला था? हाँ। चला, पढ़ा लिखा बहुत लगा था। ऐसा करा, तू इंटरव्यू दे चुका है, तू किनारे खड़ा हुआ, हुआँ जाके खड़ा हुआ। खड़ा हुआ ऐसे। सत्यम मौर्य मुनक चाप देता है। पीछे आवा तू, पीछे खड़ा हुआ। खड़ा तो ही। पढ़वा ऐसो या तोरे बोले के सहूर ना आया है। नाम का हुआ? सत्यम मौर्य है ना था? हाँ। सत्यम मौर्य। पिताजी क्या नाम है तुम्हारा? राम खिलावन। राम खिलावन? राम खिलावन ऐसे लगतो हुआ तू। राम खिलावन। अम्मी का नाम है? यार देखा, सारे का अम्मी के बाबू का नाम है ना याद है, इंटरव्यू दे आया। बतावा, अम्मी का नाम पता है? हाँ। तो बताओ भैया। थोड़ा बहुत पता है, याद ना होता है। थोड़ा बहुत पता है, याद ना होता। हाँ ना, आग ऊपर करनी। ऐसा करा, वैसे शांति से खड़ा रहा। कितना पढ़े यार? 10। 10 पास आ? हाँ। 11-12 ना पढ़े यार? पढ़ा था ही। पढ़ा था? मतलब तू 10 पास आ, आया आईएएस के इंटरव्यू दे। हाँ। 10 पास होते मान आईएएस के इंटरव्यू दीन जा तो कहीं तो पता ही है बहुत अच्छी तरह ना। हाई स्कूल पास आ, फेल आया? पास है। कै परसेंट रहा? 100। चला तू ये सवाल एक ही पूछा था ही। हाँ। तू सवाल बतावा, सात पच्चे कितना होत है? 700। 700? हाँ। कितना के इंटरव्यू दे आया जाना थे? हाँ। कितना के? आईएएस के। आईएएस के ना? हाँ। सात पच्चे 700। हाँ। चला ठीक है, 2 नंबर तो कहीं पे मिल जाता है। और ये बतावा, कौने कॉलेज में पढ़े रहे हैं? अरारिया इंटर कॉलेज। अरारिया इंटर कॉलेज? चला ठीक है, तहार अरारिया में ड्यूटी लगवाओ। ठीक है, अरारिया में तहार ड्यूटी लगाओ, टेंशन ना ले। अब तुमसे आखिरी एक ही क्वेश्चन पूछा था ही। हाँ। कि मान ला तू बहरे कमरा में बैठा ही, हाँ। मान ला तू बहरे खड़ा है, हाँ। तू हमरे लगे हो बिया, हाँ। तू कैसे थोड़ा छोटा शब्द में बोले का है तू? हाँ। का बोल के तू उबिया कि मतलब एकदम छोटा शब्द बोले का, अंदर कैसे उबिया तू? May I come in, sir? May I come in, sir? हाँ। अंग्रेजी तो का हमका लागत बहुत टॉप के आवत है। ऐसा करा, तू किनारे साट के निकरा। कैसे तू लंगड़ा था? तोरे गाँव ना कहे ना? सवाल, अगर सवाल पूछब सही से बताए दी, तब तो तोरे गाँव कहे ना। काहे कि भैया, ये हम नौकरी पाए ही, ये घूसखोरी ना करी, ठीक है? हमरे भौजी के लड़किया है, गाँव में। ठीक है, भौजी के लड़किया है, टेंशन ना है बा, आवे दे पहले। आवा। रुका, ता नाम का हो पहले पुकार, आप कहते कौन गलत तो ना आया तू? दीपक कुमार के यार। आए तो हाथ उठावे के ना कहत ही। हम ही नहीं। हथवा निचुए के का नाम बोल दे बस, तू ही नहीं है ना? हाँ। तनी से आगे आवा। बस, तू खड़ा रह। ये का लागे था है? का लागे हैं? चाचा। चाचा लागे ना? हाँ। जौन जौन सवाल पूछब, हाँ। सही सही उत्तर देहा। हाँ। ठीक है? ये बतावा। हाँ। तोरे पापा का नाम है? हाँ? पापा का नाम है? झगड़ू। झगड़ू? चला एक क्वेश्चन पूछत ही। हाँ, बताओ। अगर तू एकदम साफ साफ उत्तर दे दिया, हाँ। सोझे सोझे उत्तर दे दिया, टेढ़ा उत्तर ना देबे। हम जैसे ये अंदर बैठा ही, तू बहरे खड़ा बाटे, हाँ। तू एकदम छोटा शब्द बोले का है तोका? हाँ। घुसी। घुसी? मुनक लगा हथवा ना डाला अँखिया में हमरे। तो? घुसी एकदम रियल शब्द आता है। हाँ। एकदम परफेक्ट है। एकदम छोट के बोले ही। ए, एकदम तू पास है। अबे तक चार जने इंटरव्यू दे आए, कोनो अम्मा बाबू, केउ खिलावन, केउ खिलावन दास, ऐसे ऐसे नाम है। तोरे बाबू अम्मा के नाम सही है, झगड़ू, गुलरी। हाँ। तू इंटरव्यू में एकदम पास भा। आ जाइए। आई ना जाऊँ, खड़ा रहा। का हमरे मुड़वा बैठ के बैठ बे? कुर्सी दे देता तनी, बैठ जाए, बहुत गोड़ पिराला। अबे नौकरी ना मिली है तोका। अच्छा। अबे ता मेडिकल होए, ठीक है? अबे तोका बस ये इंटरव्यू पास भा बस तू। कहाँ हमका दुकान खोलो मेडिकल स्टोर? सुनत है? ये हमका लागत इंटरव्यू पास हो गया। आ इनका सुनाबो कम करत है। तो का करी, इनका पास करी कि फेल करी, बताओ बस। का तो मेडिकल खोलो बे? हैं? कौनो बात है? तो का करी, इनका नौकरिया दी कि ना दी? देख ले साहब, देख ले, गाँव देश का आदमी है। गाँव देश के मनई हैं, चला तोरे चाचा हमारे हैं, सिक्योरिटी हैं। हाँ। तो तोका आज हम पास करत हई, ठीक है? अपने अम्मा बाबू के रोशन, नियर जाते मान अम्मा बाबू से का कहबे? का? का कहबे? कुछ बताओ ताई, का या गोड़ ओड़ धरे है ना? हाँ। हैं? का कहे अम्मा बाबू से? हम कहे अपनी नौकरिया तीर मार के आओ। तीर मार के आउबे? हाँ। अम्मा के जाते मान कह दे। हाँ। अम्मा एकदम हम तीर मार के आए। हाँ। एक पैसा के टेंशन ना ले। कहाँ मारे तीरिया? ले यार, ए यार, एकदम अलग चुतिये हैं का यार? ए यार, नौकरी करे आया, तोरे वजह से इनका हम नौकरी देत ही। और तो बहिर आए के कानो बात आए, और थकू जाता है, लंगड़ो है। कल हमका हाई कोर्ट से आदेश आए कि ऐसे मनई के नौकरी दे जात, हम का बोलब? लेकिन तहा बात यह है, तोरे गाँव की बात यह है, भौजी की बात यह है, बेटवा है, तो इनका नौकरी हम दे देते हैं, ठीक है? और सुना। अंदरवा घुस जाई। अंदरवा घुसा और केस घुसबे? मुनक लगाए जाबे। तनी पीछे हुआ यार, नौकरी देते ही कौन मजाक करे आया, इंटरव्यू दे आया। बताओ जल्दी। तोका जौने अगले महीना में 32 तारीख के तोका यहाँ आवे का है। हम कहा था यार, तू कितना पढ़े है यार, तू हाई स्कूल इंटर पास हो, तोका एकदम 32, 36 ना, महीना 31 से 28 और 29 को होबे करा था, 30 के होता है, कहाँ 32, 36 पे चला गया यार? क्या? अच्छा, ऊपर करा। यार, हम कहा था, तहा बात यार, तब इनका नौकरी देता है। नरवे ना है, बताओ करी। अरे, वो गिर जाता है, नरवा ढील है। कोट पैंट आज सिलवाए ले है, ठीक है? अब तू आईएएस कलेक्टर बन गया, ठीक है? अम्मा बाबू को नाम रोशन करे जाता, हाँ। ठीक है? कैसे हम बदल देब, नाम रोशन कैसे कर देब हम? अब जो नाम यार, हुए तो रहे। इनका भाई हम नौकरी कैंसिल कर देब। इनका ना बोले के सहूर आ, ना इनका कान बहत आ, लंगड़ा लंगड़ा चलत आ यार। अभी बतावा, आधार कार्ड में उहे नाम बा, पैन कार्ड में उहे नाम बा, तो हम रोशन कैसे करवा देब? तोरे अम्मा के नाम झगड़ू है, बाबू के नाम हिलावन है, ये सब नाम है तो सबके। तो कैसे हम रोशन करवा देब? यार, हमारा मुंह ना पकावा यार, तोका नौकरी मिल गया है, अब तू जा अपने रास्ते जा। तारा नाम दीपक मौर्य है ना? हाँ। कि दीपक झगड़ू? दीपक। दीपक। तोका पर्चा देता ही, ये पर्चा लेके पहुंच जाए अब। ले। एक कहाँ लेता है? दूसरे के पर्चा है। दूसरे के नौकरी लेबे तू? ज्यादा पैसा मिले तो ये वाला दे दे। पोस्ट यहाँ ले ले, कलेक्टर नौकरी लेता, छोटी पोस्ट ना हटे, ठीक है? ऐसे? इनका भगाए दे अब, हमारा मूड ज्यादा पका ले यहाँ। चला बेटवा। ठीक है? पैसा वैसा देख पड़े कुछ? पैसा वैसा ना दे का है। ये यहाँ घूसखोरे ना बैठा है, समझे? ये सरकारी नौकरी पढ़ लिख के पाए, ठीक है? चलते हैं फिर, हाँ? हाँ, चला आगे चला। ले। और सुना, यहाँ सुन ले, तू यहाँ बा। अरे यार, तोका ना बोलावत है यार। का? इनका बोल, तू जा पहले, तू जा। भैया, आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं आप सब बहुत अच्छा होइए। और जैसा कि आप सब जानते हैं, हम सब कॉमेडी वीडियो बनाई थी। भैया रे, हमार से कई वीडियो आप सबका कैसे लगा? वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करके कमेंट करें। सब्सक्राइब जरूर करिए। भैया रे, अरे, हम मिलते हैं गरीबों मनई दया कइ दे भैया रे। बस वही हो। चल, कोई